अरे भैया, हमरी तो सरकारी नौकरी लाग गई। अरे हगदू, कहाँ जा रहे हो, इतना खुश हो? अरे भैया, खुशी होए के बातें है। का होइ गवा, काहे, बतइहो तो? चच्चा, हमरी सरकारी नौकरी लाग गए। सरकारी नौकरी भैया? हाँ। कब और कैसे? अरे भैया, हम अभी परीक्षा दे के आए हैं, उमा हमरा नाम आए गवा है। यार, तुमका तो कबहूँ स्कूले पढ़े देखे नहीं तुमका यार, कब तुम्हारे? भैया, दिन मा हम काम करित रहे। हाँ। और रात में हम पढ़ाई करित रहे। रात में तुम पढ़ाई करत हो? रात में भैया डिबिया जलाए जलाए हम पढ़े हन, तब जाके हमरा नाम सरकारी नौकरी में आवा है। नहीं, नहीं, तुम सही कहत रहो भैया, तुम खूब मेहनत करे हो, चुप्पे न चुप्पे, अकेले न अकेले। हम जाहिल गंवार रह गए न, बताओ, हमेशा साथ ही रहे हो, लेकिन तुम हमका नहीं बताए हो। चलो नहीं भैया, बढ़िया है, ठीक है। काहे के भैया लाग है नौकरी? अरे भैया, उमा सरकारी ऑफिस में लागी है, 50,000 रुपया तनख्वाह है। वो 50,000 रुपया सैलरी है? 50,000 रुपया महीना। अब हमरे भैया जो है जिंदगी बदल जाई, सारी मेहनत का फल हमका अब मिला है। नहीं, सही कहा तो नहीं, ठीक, ठीक है, दू भाई, जाओ, जाओ, जाओ तुम। हम जा रहे हैं, तनी मिठाई ले आई, हैं? ऑर्डर दइए 1 कुंटल, पूरे गाँव बंटवाए दी। हाय दादा, 1 कुंटल मिठाई पूरे गाँव बंटवाई हो। अरे, अतनी बड़ी खुशी है तो मिठाई तो ज्यादा बांटे के पड़ी हमका। हाँ, हाँ, ठीक, ठीक, जाओ, तुम सबका ऑर्डर दे आओ जाके। जाओ भैया, तुम मिठाई ले जाओ, हम बुलवाए एम्बुलेंस और भर्ती होइ जाए अस्पताल में यहाँ, ना हमार दिल फेल होइ जाई, हम जाई पहले न मरी। या खबर सुनेन भैया, हमरे हार्ट अटैक लागत आइ जाई। हाय दादा, बताओ कि सरकारी नौकरी लाग गई। यूं कहूँ हम जान पाइत कि यूं राती राता पढ़ी रहा है, सरकारी नौकरी के पेपर दे आवा है, तो जरूर हम अपन दिमाग चलाइत, इका दारू, जुआरी, शराबी का कुछ ना कुछ तो हम बनाएन दीत। लेकिन कोई बात नहीं, अभी सरकारी नौकरी लाग कहाँ है, लागे वाली है, उसे पहले नहीं हमका बताए गए हैं। चलो, हम अब कोई जुगाड़ लगाई देहन कि सरकारी नौकरी तो हम ना लागे देबे, ना फिर असली खानदानी हम काहे क्या अगर इकी सरकारी नौकरी लाग जाए। जाओ भैया, तुम खूब मिठाई बांटो, सबका मुंह मीठ कराओ, हमहूँ अपन कुछ दिमाग चलाए और जुगाड़ लगाए, सरकारी नौकरी ना लागे देबे। वकील साहब, ओ वकील साहब, अरे वकील जी, अरे। अरे का आया यार? अरे सुनता ही नहीं हो, चिल्लाए रहे न इतनी देर। वकील साहब, एक काम रहा है। हाँ बताओ, कौन काम है? अरे कोई सुन तो नहीं। यूं कह रहे हैं ना कि जैसे कोई के नौकरी सरकारी लागे वाली होए, हाँ, तो ऐसा का काम करा जाए कि उकी सरकारी नौकरी ना लागे? ऐसा कौन काम करे? हाँ, अरे मतलब तुम वहाँ तहसील में बैठत हो, सब वकीलन के बीच में रोज नए नए केस आवत है, तुमका पता होई, तबहे तो हम तुमरे तिरिया हैं। अगर ओके कागज सब बढ़िया है और पेपर वेपर ओके सब कंप्लीट है, मार्कशीट वार्कशीट लगी है, हाँ, और ओके तो लगी जाए नौकरी। अरे हम तुमसे सलाह ले आ रहे हैं, तुम बताओ नौकरी लाग जाए, उकी नौकरी ना लाग गए, ऐसे का करे जाए, यूं पूछी थी। उकी नौकरी लाग गई कि लागे वाली है? लागे वाली है, लगी नहीं है। लगी सब नहीं है। हाँ, फाइनल होइगा है, इंक्वायरी उनक्वायरी होइगे है, पर नौकरी लाग नहीं है, लागे वाली है। तो एक काम होइ सकत है। का? उकी नौकरी लगी तो है नहीं भी। तो उके अगर कोई केस चलत होई, तो उकी नौकरी ना लागी। मुकदमा कोई अगर है उके, अरे तो उकी नौकरी ना लागी। वो बिल्कुल बुद्धू है, उके ऊपर कोई मुकदमा सुकदमा नहीं है। अगर वो मुकदमा होइ जाए तो उन नौकरी रुक जाई। हाँ, तब तो रुक जाई, तब तो ना लागी। कौन मुकदमा होए, मार काट वाला या कैस होए? चाहे जौन होए, बस मुकदमा होए बस। चाहे थप्पड़ मारे वाला, चाहे गरियावे वाला होए। चाहे जौन होए, बस मुकदमा लगा ठीक, ठीक, होए वकील साहब, ऐस करो, कोई से नहीं बताओ ना, ठीक? नहीं, हम काहे बताइबे? हाँ, ठीक, ठीक, ठीक। वकील साहब अतनी पॉइंट के बात बता दीन है, उका कोई काट अब नहीं निकर सकत है। खानदानी होए के नाते अतना तो हम करें सकित, मुकदमा उनके ऊपर एक्कौ नहीं है तो का करेंगे? एक मुकदमा हम बनवा देबे या लिखवा देबे मुकदमा इनके ऊपर। मिलगा काम क्या लौंडा। ए बच्चा, हियाँ आओ। बताओ। अरे, एक काम रहा यार तुमसे। हाँ, बता चचा। तुमका जो है 1000 रुपया हम देबै। हाँ। तनुक सरा हमार काम है, बस ऊ करे के है। कौन काम, बताओ तो। अरे, ऊ बौखलवा रोज का नहीं कहते, चश्मा लगा के, हाँ, इधर तने दारू पी के तुमका ओका रोज गरियाना है, जब तक उससे तुम्हार लड़ाई ना हो जाए। हाँ। ऊ जब तक ना बोले, तुम रोज गरियाओ। रोज। और हाँ, ओके सिर्फ मारे दौड़ाओ, ईंटा ले ले, ओके खोपड़ी फोड़े का। और बस वही तुम्हरे याद ना खाली उंगरी लगा दे, चट्ठा लगा दे, बस तुम 100 नंबर फोन कइ के मुकदमा लिखवाइ दो। बस हो गया तुम्हारा काम चचा? हैं? हो गया काम? और काम होए के बाद तुमका 5000 रुपया और देबै। पूरे रुपया देओ यार चचा। पूरे कहाँ रुपया यार रखे हैं अभी? नहीं, काम हमार कर दो, तुमका 5000 रुपया दिया भाई। चलो ठीक है। काम हो जाई? हो गया तुम्हारा काम। का दुनिया से उठाई दे उनका? अरे दुनिया से ना उठाओ ना तो सारा काम ही बिगड़ जाई। ई दे लेव 1000 रुपया है। ठीक? ठीक। ठीक। ओ, हिये, अब है, वो आवत हुई। ठीक, चलो, हो गया काम। अरे यार, वो जोन हगदुआ का निकरे थे, उ कहीं तुमका मारे गए और कोई ना लपेट दे तुम। बस हो गया, चलो बेफिक्र रहो तुम। अरे तुम नशेड़ी आदमी, कहूँ पी के कोई गौरा ना लपेट दे। अरे पैसा लेके कहूँ गेब ना हो जाओ, काम हमार हो जाए। काम होइगा बिल्कुल। हाँ, हियाँ रुको भैया, उतना ही होई वो। ठीक। अरे वही लौंडा दे जा रहे। ए, रुक। का भैया? कहाँ जा रहे हो? कुछ नहीं, दुकान अब जा रहे हैं। का करे? अरे काम से जा रहे हैं भैया। ये गली दोबारा निकरे हो ना तुम। काहे भैया? हमसे तुम जबान लड़ाए रहे हो? नहीं भैया। काट फेंक देबे तुमका बहनी में। अरे भैया ठीक, हम जा रहे हैं। अबे यार जो कुछ बोला नहीं हमसे फिर। अबे जो तो फिर आए रहा वही लौंडा। ए, रुक, फिर तुम निकरे हो ये गली से। अरे भैया का समझाए रहा है? काहे भैया बिना मतलब रोकते हो हमका, हम जाए दे हमका। ज्यादा बोले ईंटा उठा के मार दे भाई। अरे जाओ भैया, मारो ना। अबे जो साला बौखल कुछ बोलता ही नहीं है। वो साला फिर बहुत बड़ा दादा बना है। रुक, तुमका का समझाते दिन से बहुत दादा बन रहे हो तुम। अरे भैया तुम काहे हमका बेर बेर रोकते हो यार? बहुत बड़ा गुंडा बन रहे हो तुम, हमका करिए हो? अरे भैया हम कुछ नहीं कहन तुमका यार। मार दिया था तुमने। अरे भैया मारे हो ना। अरे भैया मार दे, मार दे। मारो ना, मारो। मार डाली सोरे। मार डाली भैया, मार। दरोगा साहब, हमका जल्दी आओ, मार डारी साहब, मुकदमा लिखवाए के का जल्दी। का बात हगदू, तुम हियाँ खड़े हो, तुम्हार तो नौकरी लाग गई रहा है। अरे चच्चा, हम तुमका का बताई, नौकरी तो लाग गई रहे, लेकिन पता नहीं की की नजर कौन हरामी केरी लाग गई कि हमरी नौकरी छूट गई। ए, नौकरी छूट गई भैया? हाँ चच्चा। कैसे हो, कब? अरे भैया, वह जब हम तुमका बताए रहन, वह तुरंते बाद उमा एक जो है थाने सने कागज लिखवावे के पड़त है कि ई आदमी शरीफ है, के ऊपर कोई मुकदमा नहीं है। हाँ। उ आखिरी कागज जमा करे के रहा, बस हमरी नौकरी लाग जाते। उका भैया पुलिस वेरिफिकेशन बोलत हैं। हाँ। बस वह कागज लेके जमा करना रहा है, बस हमरी नौकरी लाग जात। लेकिन भैया, उ गाँव में यहाँ एक नशेड़ी है कोई, उ भैया घेर घेर के हमसे झगड़ा करिस, अपने खुदे खोपड़ी फोर के यहाँ थाने बुलाए पहुँच गवा और मुकदमा हमरे नाम लिखाए दिहेस। हाय भैया, यू तो बहुत गलत हुआ तुम्हारे साथ। फिर एको महीने की सैलरी नहीं आई हुई तुम्हारी? अरे चच्चा, नौकरी नहीं लागी तो तनख्वाह कहाँ से नहीं मिल जाई है? अच्छा, नहीं, यू यार तुम्हारे साथ बहुत, ये है तुम्हार पट्टीदार खानदानी, बहुत जलत है तुमसे। वह कोई ना कोई चाल चली नहीं है। नहीं, और मिठाई लड्डू सबका खवाए लो पूरे गाँव में। अरे बताए रहन कि कोई से बताए ना। चच्चा रहे चच्चा कि हम खुशी में लड्डू बाँट रहे हैं कि सबका खुशी होई, हमरी नौकरी लाग गए। लेकिन चच्चा, हमका नहीं पता रहे कि हमरे से जले वाले सब कहाँ कहाँ बैठे हैं। नहीं, खुश तो तुमसे सब पूरा गाँव बहुत होई गवा रहा है, तब है तुम्हारी नौकरी रह गई। चलो कोई बात नहीं भैया, मेहनत करियो, फिर आगे लागी जाई। हाँ चच्चा, मेहनत फिर से करे के पड़ी तो मुकदमा भी कई साल चली भैया? अरे चच्चा, अब वो मुकदमा तो खैर खतम होइ गवा है, लेकिन अब नौकरी की डेटे खतम होइ गई, नौकरी हमरी चली गई। अब मुकदमा खतम होइ गवा भैया? और पैसा देहन भैया थाने में यहाँ 50,000 रुपया, तो वही लौंडे सने सुलह समझौता भवा है। अब मामला खतम भवा है, अब फिर नौकरी के फार्म डालब, तैयारी करब चच्चा। अब किले में भैया कोई सने कुछ ना बताओ, चाहे जितना खास होए अपन। तैयारी करे जा रहे हैं दूसरी नौकरी के लिए चच्चा, दुआ करे कि अब की बार फिर लाग जाए हमरा। नहीं भैया, हम तो जो है सब हाथन सने दुआ करब कि तुम्हारी नौकरी लाग जाए। कोई सने गाँव में ना बताओ, लेकिन तुम अपने चच्चा से जरूर बताओ भैया, जाए फार्म डारे हो। हमका बताइहो तो हम तुमका आगे के रास्ता बता दिया भाई। नहीं चच्चा, तुमका तो बतैबे करे, अब गाँव में और कोई के ना बतैबे। गाँव में कोई के ना बताओ, कोई को लड्डू ना खवाओ, जब नौकरी लाग जाए तब लाग रसगुल्ला के मुँह में खोंस देउ, हाँ। तब तुम्हारी नौकरी कोई नहीं रोक पाई। सही कहो चच्चा, यह करब अब की बार। हम चली भैया, तैयारी करी जाए, ठीक, ठीक, ठीक। नवा नौकरी के फार्म आवा, वहाँ फार्म डार दी जाए। ठीक, ठीक, अपने चच्चा से जरूर बताओ, चाहे जहाँ फार्म डारे हो। क्यों इतना खुश है साला नहीं के? इका मतलब कुछ गड़बड़ है, इका इधर बुलाए। ए हगदू, हियाँ आओ। अरे हियाँ आओ यार, आओ, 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 जल्दी आओ। हाँ चच्चा। का बात, बहुत खुश हो बच्चा? अरे चच्चा, हम तुमका का बताई? हाँ। बड़ी खुशी केरा मौका है। अरे बताइहो का खुशी है यार? कोई के बतायो ना चच्चा। हाँ यार, तुम हो, हम काहे कोई के बतावे लागे न? वो हम रेलवे में यहाँ फार्म डारे रहन। हाँ, हाँ। नौकरी केरा। हाँ। उमा नौकरी लाग गई हमरी। इकी फिर से नौकरी लाग गई। कतनी नौकरी के लगी हैं, कोई बात नहीं, पूछे वो कहाँ लागी। अच्छा, अच्छा, रेलवे में यहाँ बच्चा लाग गए नौकरी तुम्हारी? ए, मान के चलो, हफ्ता भरे में यहाँ बस हमरा। हफ्ता भर में नौकरी लाग गई तुम्हारी? नौकरी जानो लाग गई। अच्छा, तो कत्ती तनख्वाह है भैया तुम्हारे महीना के? उमा हमरी जो है 56,000 तनख्वाह है। 56,000? हाँ। नहीं, नहीं भैया, बहुत बढ़िया करे यार, तुम्हार नौकरी लाग गई। हम तो दुआ करित रहन कि तुम्हार कहूँ नौकरी लाग जाए, पिछली दाईं रह गई रहे। हाँ। चलो, बढ़िया है। बच्चा बड़ी, बड़ी मेहनत करे हन, तब जाए के हाँ, यू परीक्षा निकाल पाएन। और अगर अबकी बार ना होइ पावत, हाँ, तो जानो हमरी उमर निकरी जात, अब हम सरकारी नौकरी के फार्मो नहीं डार सकित। उमर तुम्हार निकल जात अबकी अगर ना होइ पावत। हाँ, अबकी बार नहीं होइ पावत। अच्छा, तो भैया सब फाइनल होइगा, अब कुछ नहीं बचा है। सब चच्चा फाइनल होइ गवा है। अब बस हमका जो है नौकरी ज्वाइन करे के है। अच्छा, अभी ज्वाइन नहीं करे हो? अभी ज्वाइन नहीं करे, वो ज्वाइनिंग लेटर नहीं आवा है अभी। लेटर नहीं आवा? वो भैया कैसे आई लेटर? लेटर चच्चा वो डाक से आई है, पोस्ट ऑफिस से ने डाकिया लेके आई है। अच्छा, वो डाकिया लेके आई? हाँ। अच्छा, तो डाकिया लेके आई तो भैया तुमका मिल जाई तो कि तुमका दी आए कि हाँ? घर आई यही भैया वो लेके आई? हाँ, वो हफ्ता खांड में है, बस हम लेटर आवे वाला है। अच्छा, अच्छा। हाँ। तो सारा खेल लेटर के रहा है। अगर भैया वो तुमका लेटर ना मिल पावा तो? अरे चच्चा, यू ना कहो, वो लेटरे में यहाँ तो लिखा है कि कौन ऑफिस में यहाँ और कौन दिन हमका वो कागज ले जाके सब जमा करे के है। अगर वो दिन नहीं पहुँचे न हम, तो चच्चा, वो ज्वाइनिंग लेटर अगर लेके नहीं पहुँचे न हम ऑफिस, हाँ, तो भैया हमका वो नौकरी ना मिली। अच्छा, अच्छा, डेट निकल जाई। फिर डेट निकल जाई। तो फिर अगली दाईं अप्लाई करियो, फिर लेटर वही। अब चच्चा, कहाँ हमरी उमर बची है? अब हमरी उमर खतम होइ गई, अब हम नौकरी फार्म नहीं डार सकित है। अच्छा, इका मतलब अगर यो आखिरी मौका है। यो आखिरी मौका है। हाँ। नहीं, नहीं, बढ़िया है यार, देखो डाकिया लेके आवे, तुमका लेटर मिल जाए। यार, बात तो हमरे समझ में आइ गए है। जैसे जादूगर के जान तोता में अटकी होते, वैसे न हगदू के नौकरी ज्वाइनिंग लेटर में यहाँ अटकी है और वो डाकिया लेके आई। अब हमका यो दिमाग लगावे के है कि वो लेटर हमका मिली कैसे। यो हमरे गांव के मेन चौराहा आई, डाकिया आई तो इधरे से नहीं आई। और अब हमार लाग गए है, समझो हियां पे है ड्यूटी, सुबेरे 8 बजे आ जइबे, खाना पानी छोड़ के यार 8 बजे रात तक हियां बैठब। डाकिया कोई ना कोई दिन तो हमका मिलबे करी, बस हमका लेटर एक दाईं मिल जाए बस। डाकिया के यहाँ इनके घर तक नहीं पहुँचे दे के, बस चाहे जौन हो जाए, चाहे फिर हफ्ता भर हमका हियाँ रोज ड्यूटी देख पड़े। आज 4-5 दिन होइ गए, डाकिया अबहू ना आवा। हगदुआ बताइस रहा साला नहीं के कि 8 दिन के अंदर है आई जाई, पता नहीं कहाँ रहिगा डाकिया। यह डाकिया है, हमका लागत डाक बांट रहा है। अरे डाकिया भैया, इधर आओ, हियाँ, हियाँ आओ यार। ए, आइयो यार डाकिया भैया। का बात? अरे तुम डाकिया हो? हाँ भैया, डाकिया हन, डाकिया। अच्छा, अच्छा, तुम्हरे यार इंतजार में तो हम यहाँ हन कम से कम। यू कह रहे हैं कि देखो हमारे एक लेटर आवा हो यार। कौन नाम से? अरे यार, हगदू नाम से नहीं होए लेटर। अच्छा, अच्छा, हगदू नाम से, हाँ, हाँ। तो है तो। हाँ, तो वो लेटर है हमका। तुम को आओ? हम? हाँ। यार, हम उनके चच्चा हन। हम उनका मगर महतारी बाप और उनके भाई बहन का दे सकित हन, बाकी कोई के नहीं देत हन लेटर वेटर। अरे तो हम उनके यार समझो घर के तो हन, हमका चाहे वो लेटर। नहीं यार, ऐसे नहीं देबे यार। तो कोई बात नहीं, जाओ उनके घर है, भेज जइहो, हाँ। तो कहे तुम वापस अइहो, कम से कम 3-4 दिन चक्कर लगइहो, तले वो लेटर के डेट जे निकरी, वही सब गए हैं मिट्टी में, यहाँ उनके घर में हो गया मिट्टी कहूँ, हाँ। तो वो हगदुआ हमसे कहे रहा कि डाकिया आई, तो लेटर हमार ले लिहो, इधर 500 रुपयो दीन ना, कहना इनाम में यहाँ दे दे उनका खर्चा। 500 रुपया दीन है तुमका। अरे बाप रे, सब 100-50 दियो था, यू 500 दे रहा है। लियो 500 रुपया। सरकारी नौकरी आए ना, इके लिए 500 दीन है। अरे यार, बड़ी मुश्किल हो गई है यार। अरे यार, तुम हमका लाओ, इधर 1000 रुपया तुम हमरे तरफ से रखो, हमरे भतीजे के सरकारी नौकरी लाग गए है, हमका बहुत खुशी है यार। ठीक, 1500 रुपया रखो, जाओ। मगर यार, ओका दे दे हो यार। हाँ यार, दे देबे, हमसे ज्यादा खुशी की का होई? हाँ। हम द्याब जाए अपने भतीजे के लेटर, तो हमारा भतीजा खुश हो जाए यार। लाओ, लाओ। दे दे हो। ठीक, ठीक, दे दे अब जाके। हाँ। अब है तुम जाते हो, उनके घर में ताला लाग है, वापस आते हो, फिर तुमका 3-4 दिन दौरे हो जाता। अब है यू हम पहुँचा दे भाई। जाओ, जाओ भैया, तुम निकल जाओ। ठीक। और कोई तो नहीं है गाँव में यहाँ? और तो यार नहीं है। कोई यहाँ बताए ना, ठीक भैया? खाली यही बचा रहा है। ठीक, ठीक, कोई बताए ना, कोई, जाओ, जाओ। मगर दे दे होगा। ठीक, ठीक, ठीक। अरे दादा, कोई देखिस तो नहीं है हमका यू लेटर लेते नहीं। हाय दादा, कोई कोई देख तो नहीं पावा हमका यू लेटर लेत। कहूँ यू लेटर कहूँ गलती से उके घरे पहुँच जात, तो उकी लाग जात सरकारी नौकरी, और नौकरी लागे के बाद यू नौकर रेलवे में, तकई का भाई नौकर रेलवे में, तकई समझो कि सातों पीढ़ी बदल जाती। ई सब साले राजा रजवाड़ा होइ जाती। हमसे देखा देखा जात। अब you later हमका मिला है, लाओ इनकी सरकारी नौकरी लगाए दे। चर, पर, लेव नौकरी, चलाओ रेल, चे, पो, पो, लेव रेल चल रही, रेल इनकी हक दुगर चल रही। अब इनकी उमरो निकल जाई, अब इनकी नौकरी घंटा नहीं लागी। नौकरी लिया है सरकारी, हमार लौंडे करे साले मंजूरी धतूरी, ई नौकरी लिया है, रेल चलई है। ले इनकी नौकरी हियाँ परी है, चुप्पे से अब घर ही चले जाए, ना तो कहूँ कोनो देख लिहिस हमका, तो हमार समझो मौत आइ जाई, मौत। भैया, हमरी नौकरी पता नहीं काहे नहीं लाग रही है। पता नहीं साला कौन आदमी आए गाँव के रहा, हमरा रिश्तेदार पट्टीदार, कि हमरे नौकरी लाग जात है, तबहूँ बीच में टांग अड़ा के गड़बड़ाए देत है सारा काम। भैया, कमेंट करके बताओ को आए, हमका पता लगा के बताओ भैया, ठीक है? तब तक हम कमेंट पढ़ दी। भैया, कमेंट आवा है। हाँ। लिखा थे, मैं सरजुल हसन, जिला कन्नौज से। मैं आपके सारे वीडियो देखता हूँ। आपके हर वीडियो में अजीज भाई अपने साढ़ू को बेवकूफ़ बनाते हैं। इस बार खुद उनके साढ़ू भाई ने उनको बेवकूफ़ बना दिया। भाई, मज़ा आ गया। आप वीडियो बनाते रहो और तरक्की करते रहें। बहुत बहुत अच्छा कमेंट है। अगला कमेंट है, लिखा था, अजीज भाई, मेरा कमेंट भी पढ़ दिया करो। आपके वीडियो हम लाइक और शेयर भी करते हैं और कमेंट भी करते हैं। यार अजीज भाई, तुम्हारी कॉमेडी बहुत अच्छी लगती है। मेरा नाम मुश्ताक अली है और मैं पिपरीचंद, जिला सीतापुर से देख रहा हूँ। अच्छा, अच्छा भाई, बहुत अच्छा कमेंट है भाई। अगला भैया कमेंट आवा, लिखत हैं, अजीज भाई, मुझे अपना चैनल आपसे मोनेटाइज करवाना है, तो आप अपने गाँव का नाम बता सकते हैं प्लीज। तो इनका नाम है सीतापुर सुपरहिट कॉमेडी यूपी 34। तो भैया, हम आपसे यूँ बताना चाहती है कि जल्दी हम सबके मीटअप रखे वाले हैं सारे क्रिएटरन के लिए। तो जो भैया वीडियो बनावत हैं, उनका सपोर्ट चाहिए, अपनी आईडी से ही करवानी है या कोई दिक्कत है, तो हुआँ सबको हमसे मिले हुआ है कि हाँ, सारी सबकी समस्यन का समाधान करा जाए, लेकिन तब तक हमको तो सपोर्ट करो यार। और भैया कमेंट करिन है, लिखत हैं, सच्ची घटनाओं पर आधारित होती है आपकी कॉमेडी, सभी को सीख भी लेना चाहिए। तो भैया, हम लोग कोशिश करी थे समाज में जो घटना होए, उन्हन के यहाँ जोड़ के हम लोग कॉमेडी बनाई थी, ताकि आपका पसंदो आवे और कुछ सीखो आपको मिल जाए, ठीक है? तो यह बात पर वीडियो का लाइक और शेयर कर दो और कमेंट करके बताओ आप यह वीडियो कहाँ देख रहे हो, और हमारा यूट्यूब चैनल अगर सब्सक्राइब ना करे हो तो भैया बताए दो, सब्सक्राइब कर ले। सब्सक्राइब भैया सबको कर लो यार, हमारा यूट्यूब चैनल सपोर्ट करो बस यूट्यूब पे यहाँ यार, फंजोल टीम बोल दो या फिर अजीज कॉमेडी यूट्यूब पे बोल दो।